तू हियाँ काव करत हयो? हम हियाँ घूमे टहरे आए हई। हम तो जात हई सकतपुर, काली चौरवा मेला लाग बा, उहे देखे। तो मेलवा देखावे हमहू का लेहे चला अपने सथवा। चला फिर मेलवा, चला चली देख आई। लेकिन मेलवा मा काव काव खवउबा? काव खाबू मेलवा में? लड़किया उहे चाउमीनिया तो खात हिन, उहे खवाए देबे। तू बहुत जानत है कि लड़किया चाउमीनिया खात हिन। तो और काव खाबू? अरे चाट खाबे, चाउमीन खाबे, जलेबी खाबे, और काव खाबे? चला पहिले काली चौरवा दुर्गा माई बैठी है, उनके दर्शन वर्शन कर लिया जाए, तो फिर मेलवा में टहरा जाए। चला फिर चली पहिले दर्शनवे कर लिया जाए काली चौरवा दुर्गा माता के। चला अबहिन तो समय बहुत बा, दर्शन करे के बाद मेलवा मा टहर घूम लिया जाए। चला चली ना, मेलवा मा बहुत भीड़ होइ जाए। हाँ चला जल्दी से मेलवा टहर घूम लिया जाए। और ओकरे बाद यही सकतपुर मा एक जगह और दुर्गा माता बैठी है, उनहू दर्शनवा कर लिया जाए ऐसने चल के। ठीक बा, चला वहू दर्शनवा कर लिया जाए, और का। चला अगर रात होइ जाए तो आज यहीं ठाई रुक जावा जाए, रतिया के प्रोग्राम बाटे। ठीक बा, चला फिर आज यहीं रुका जाए रतिया के मेलवा देख के।